हेलो, हाँ भइया, अच्छा अच्छा। देखा भइया, हमरे लड़िका में एक्को चीज के कमी बाय नाय, एकदम सर्वगुण संपन्न बा हमार बेटवा। हाँ, अउ घर दुआर जनते अहा, जर जमीन खेती बारी सब कुछ हइये बाटे, ओका सब जनते हया। हाँ, तो वही हिसाब से हमका लड़की चाही। हाँ हाँ, नाहीं नाहीं, ठीक बा। हाँ हाँ, अच्छा ठीक बा। अच्छा, आ जाए एक बार देखे। हाँ, हम लड़की के बारे में सारा सब कुछ पता कइ लिहे हई। ओकर घर दुआर, बाप भाई सब काव करत है, काव नहीं, सब हम जानकारी कइ लिहे हई। और बहुत बढ़िया रिश्ता बतावत हई। और आज आइ के देख लिया, फिर ओकरे बाद जैसे लड़की हुए अपन पसंद कइ के तो बतावा। ठीक बा भइया, फोन कइ के लड़की के माई से बताई दिया, हमरे सब आवत है देखे। चला ठीक बाटे, हम बताई दिया फोन कइ के, आप सब आवे तैयार होइके। अरे बहिनी, एक्के बेटवा बचा बा हमार बियाह करे का, वहू के कई धई के छुट्टी करी, दोखे पापे मुक्ति पाई। दुई जने त कई दिहन बहिनी, अपने अपने राही होई गे। एनहू कई दी, एनहू आपन मेहरी लइके आपन उड़ाई। जाई बहिनी, बरवा में डाई वाई लगाए के तैयार होई जाई, जात हई पतोह देखे। हाँ, और झिनकुआ से कह दी तैयार होई जाए, अपने दोनों देवरनियन का लेहे जाई। और बूढ़ा से पूछी, बूढ़ा जाए तो ओनहू के लेहे जाबे। हाँ बहिनी, पतोहू का मामला हुए, सब देखिहैं सुनिहैं न ठीक से तो न समझ में आए। झिनकू, ए भइया झिनकू। का बा माई? ए भइया, तोहरे सुखे चाचा एक ठो लड़की बताए हैं तोहरी ताई, वही चले के बा देखे। जा तैयार होई जा, चला जाए। अब का तैयार होई जाई माई, का हुआँ ही लागे बराती ना जात हई। अबहीं तो नहाए धोए के बढ़िया नवा नवा कपड़ा पहिरे हई। अच्छा ठीक बा भइया, तब तैं यहीं रहो, जाई हम तैयार होई जाई। और तोरे चाची वाची कह दी तैयार होई जाए। ठीक बा, हम यहीं है, जा तैयार होई के आवत जा। ये हमार माई जौन है ना, बीएससी फाइनल हुअतै इनके हमरे बियाहे के धुन सवार होई गए। कहा था ये भाई हमार बियाह उआह ना करा, कुछ कहूँ नौकरी सौकरी करे लागी तब बियाह करब, लेकिन नाही, आई होए महतारी के आगे केकै चलत है। चला भाई, हमरे सब तैयार होके आइ गए। अरे बहिन जी, जलपान वलपान करा जाए। खाई लिया हो ललका दखिनहा, खाई लिया रसगुल्ला, खाई लिया कि एक ठो पानी पी लिया और पकौड़ा खाई लिया। अरे जीजी, पहिले तू शुरू करतू तो हमरे सब खाबो करी। रह जा बहिनिया भाई, हमार बेटउआ कुछ खाबा ही नहीं किहिस, का खावा जाए अपने सब। ए भइया, खाई ले रसगुल्ला, खाई ले। अरे अम्मी, मिठाई उठाई के चक्कर छोड़ा, पहिले लड़किया बुलावा, लड़किया देखा जाए। यह देखा इनके हैया काटू के, अबहिन से इतना मेहरी का मोह होई गए इनके। चुपाई मार के पहिले रसगुल्ला खा और पकौड़ी खा। पहिले लड़की देखी लइहे, पता लागे पसंद ही ना रहे, तो रसगुल्ला खाए के मिले ना पकौड़ी हाथे आवे। हाँ बड़की जीजी, वह तब का थई, पहिले खाए पी लिया जौन मिला बा, तब वही लागे लड़की बड़की देखा। अब बहिनी छानबइ किहिन तो एक एक थरिया मा एक एक जने के दिए के रहा, चार जने मा एक थरिया पकौड़ी खाली लइके आए हैं। हाँ? खाई ले भइया छनवा, खाई ले, बढ़िया वाला देखात बा। हे भइया, अब रहाई दे, एक ठो खाई लेहे, अब ना खाइस। नाहीं सब जनी कहिहैं कि दुल्हवा हा हा बाय। चिंता ना करो, पन्नी हम लइके आए हैं, अपने बैगिया में धरे हैं पन्निया। अब्बे कुल रसगुल्ला वही मुल्ट लियब। हाँ, अब्बे वही पन्निया में धई के भर लियब अपने बैगिया में। ले चलब घरे, खावा जाए खूब आराम से। अरे तो बड़की जीजी, लड़किया के बलौतू नाहीं देखा जाए? हे बहिनी, जलपान अपान तो हमरे सब कई लेबे, लड़किया के बलाए दे तू, पहिले लड़किया देख लिया जात। ठीक बा, लड़किया त यहीं हइये बाटे, का कहूँ दूर बा, अबे बलाए दिया थई। हाँ, बलाए दिया, समधिन बलाए दिया, हमरे सबका घरहूँ त जाए के बा, देख वख ली जाई। बिट्टी, ए बिट्टी, अरे चली आओ बहिनी। लिया भइया, देखा आइ गए हमार नतिनिया। हाँ, देख लिया जा, अब जवन कुछ पूछे जाँचे के होए, यही लागे पूछ जाँच लिया जा। बाद मा ई ना कहे के होए कि ई चीज नाय बताए रही, ई चीज नाय बताए रही। नाय भाई, उ छुपावे लुकवावे वाला काम नाय होए के चाही। जैसे हम अपने लड़िका के बारे में तुमका सब बताए दे है, वैसे तुहू अपने लड़की के सब बात हमें बताए दिया। लड़िका हमार इंटर पास कइले है बा, और एक साल हुअत बा, एक साल से बम्बई कमात बा, अच्छा खासा पैसा कमात है, हर महीना घरे पैसा भेजत है। और लंबाई चौड़ाई अपन देखती नहीं यहाँ, शकल सूरत देखती नहीं यहाँ, बाकी नशा पाती वाली बात कही तो हमार लड़िका अबहीं तक जीभी पे पुड़िया चाह पत्ती नाय धरे बा। चाह पत्ती? अब बहिनी, चाह पत्ती के मुँह में धरत है? मने बात बतावत है अम्मा, नशा पाती हमरे लड़िका के लगे एक्कौ नाई ना, एकदम नशा मुक्त बा हमार बेटवा। एक ठो गुटका पान सुपारी तक ना, सौंफ तक ना जीभी धरे हैं अबहीं। हाँ? चला ठीक बा, अपने लड़िका के तो बताइन दिहू। अब हमरे बिटिया से जौन पूछे के होए तौन पूछ लिया। ई बतावा बहिनी, केतना पढ़े है? बीएससी फाइनल रहा है अब की। का रे हे ललकी, ई बीएससी कवन पढ़ाई होत है? ए बड़की जिज्जी, हमका लागत है जवन सहरवन मा लागी रहत है कमरवन मा, सबके रूमवा मा एसी, हमरी जान उहे बनावे के सीखे बाय। तब तो बढ़िया बा बहिनी, जय कमरा बा हमरे तो कुल कमरा में एसी लगवाई लियब, दुल्हनिया से बनवाए बनवाए। अच्छा ई बताओ बहिनी, खाना वाना बनाई लिया थी? हाँ, बनाई ली थी खाना वाना। अरे बहिनी, खाना एक नंबर का बनावत है हमार नातिन। कौनो ऐसी चीज नाई ना कि हमार नातिन बनाई ना पावे। दाल, भात, सब्जी, रोटी, पूरी, पकौड़ी, गझौरी, गुलगुला, सोहारी, गोझिया, अनीर, पनीर, इडली, पिडली, उसा, ढुसा। अरे अम्मा, बस करा, बस करा, समझ गए, समझ गए, तोहार नतिनिया कुल चीज बनावे जानत है। अरे मोरी बहिनी, बूढ़ा तो इतना आइटम गिनाए डारेन कि उतना आइटम जिंदगी में हम कहियो खाइन न हो। अच्छा, ई बतावा बहिनी, गाना वाना गावे जाना थी? हाँ, गाना वाना गाई थी। जब हमरे गाँव दुर्गा पूजा बैठा था और केहू खिया शादी वादी रहा था, तो जाई थी गावे। अरे बहिनी, एक आध गवनई गाय सुनौतू, तबे तो जानी तू गावे जाना थू। सुनाए दे बहिनी, सुनाए दे, का हम खिसियाए के बा? हाँ बिट्टी, सुनाए दिया, का हियाँ जनबे नाय करतू, डरा ना, सुनाए दिया। खुनवा त सब कर एगुड़ी रे हउए, खुनवा सब कर एगुड़ी रे हउए, बिचरवा अलगा अलगा बा, बिचरवा अलगा अलगा बा। एकही रे गोदी के दुई रे ललनवा, बिचरवा अलगा अलगा बा, बिचरवा अलगा अलगा बा। अरे वाह, गावे तो जाना थे लौंडिया बढ़िया गवनई। अच्छा बहिनी, सिलाई उलाई करे जाना थी कि नाय? ए समधिन, सिलाई तो एक नंबर बा हमार बिटिया। जितना ब्लाउज हम पहिरी थी, सारा हमार ब्लाउज हमार बिटिया सियत है। ब्लाउज, सूट, फराक, कुल चीज हमार बिटिया सिए जानत है। और ब्यूटी पार्लर वाला सीखे हैं कि नाय? हाँ समधिन, ब्यूटी पार्लर सीखे बा हमार बिटिया। कहूँ शादी बियाह परत है त पूरे गाँव का मेकअप हमार बिटिया करत है। अरे माई हो माई। चला बहिनी, कुल त ठीक है ठाक बा। ई बतावा, दान दहेज के का विचार बा? देखा बहिनी, हम खेत बारी बेच बेच अपने बिटिया के पढ़ावत हई, अच्छी शिक्षा दियत हई, और जितना जवन जवन हुनर ये चाहती हैं, कुल हम सिखाए पढ़ाए दे हई, लेकिन दान दहेज दिए के हिम्मत ही नाई न हमरे। बाकी इहउ नाई न कि छूछे विदा करब। हमार नैहर जबर बा, हमार बहिनिया और जबर बा, इनके बुआ जबरिया हैं। अब कुछ न कुछ सब जने देबे करिहें, एक एक सामान दइहें तो चार पांच सामान तो पाइन जइहें। नाही बहिनी, ऐसा थोड़ा हुआ था। अब लेनी देनी कुछ पता चली जाए तो जान लिया ठीक बा, आ ना बियाह होए के बाद में तू कहबू कि केहू कुछ देबे ना कि का करी, तब तो बातें खत्म हो जाए। अरे बहिनी, पइहैं, बहुत पइहैं। गउँवा भरे में घरे घरे एक एक बर्तन छीटे हई। हाँ, दू दू चार चार बोरा तो बर्तन होइ जाए। सीधा देहे हई, डौरा देहे हई गाँव भर में। जितनी रिश्तेदारी बा सबके खिया सीधा पहुँचाए हई। सीधा पइहैं, झबिया डौरा पइहैं, सूप पइहैं, अखैया भय। गाँव भर में जेकरे बिटिया के बियाह परा बा, बहिनी सबके खिया सूप देहे हई। तो हमरे में त मिले। बस बहिनी, वैसे ज्यादा हमरे ना औकात बा दिए का कुछ। मने डेगवा त ना गिरे एक्कौ? नाही बहिनी, अपने मौसियाने देहे रहन दुई डेग हम। हाँ, उनके बिटिया के बियाहे में। तो डेगा तो मिलबे करे, डेगा पइहैं, डेगा। अब बहिनी, आज काल ही गरीबो से गरीब मनई जे बाटे, उहो बिटिया के बियाहे में गाड़ी दियत बाटे। चाहे महंगी वाली दिए, चाहे सहती वाली दिए, लेकिन गाड़ी जरूर दियत बा। तो जवन चलन चली आए बा बहिनी, ओका तो दियइन का परे। ना बुलेट गाड़ी दे पायु, तो हीरो होंडा वही दे दियु। देखा बहिनी, इनके पापा है ना, गए परदेस। अब फोन करें संझा के, उनसे जानी समझी तबे हम कुछ बताए पाउब। अरे बहिनी, मनसेधू परदेस कमात बा, तब तोहरे गाड़ी दिए के बूता नाई ना। देखा, हम कसम नाय खाए लियत हई कि हम गड़िया न देबे, लेकिन अबहीं कुछ कहू नाय सकी जब तक मालिक न कहिहैं। ठीक बा बहिनी, मालिक से जान समझ लियो तो वही लागे हमसे बतायो। और अच्छा ई बतावा, तिलक बरिच्छा इकट्ठे करबू कि अलगे अलगे करबू? देखा समधिन, अबहीं मालिक है नाय घरे, अब फोन कई के बताउब, तब वही लागे वनही बतइहैं कि इकट्ठा करे के बा कि अलगे करे के बा। चलो ठीक बा, ओका कुल समझ लियो, लेकिन एका जान लिया कि 1 लाख से कम, कम से कम बरिच्छा नाय हुए के चाही। अब भाई जमाना के हिसाब से 1 लाख न दिहू तो काव दिहू? अब तिलक तो कुछ ना है तो कम से कम 3 लाख तो जरूरे रहे के चाही। अब बाकी बहिनी, हम बहिन से बताए दिया था, हमरे दुई देवरानिया हैं, एक हम, तीन साड़ी महंगी महंगी वाली, एक हमरे नंदी हैं, वनकी तय महंगी वाली साड़ी, एक ठो हमरे बूढ़ा, और हमरे बूढ़ा के तीन नंदी, वनके, और दुई हमरे दियावर, अरे हमरे झिनकू का बापा, और देवरानी के हमरे, बड़की देवरानी के चार गे दहरा और छोटकी देवरानी के चार गे दहरा। तो वनके सबके कपड़ा, माने हमरे पूरे खानदान के कपड़ा तो चाहबे करी। हाँ? खिचड़ी खात के बहिनी हीरो होंडा गाड़ी और 1 तोला के सिकड़ी, 5 लाख रुपया, एतना दई दिहो, बाकी और कुछ ना मांगा। बाकी जीजी, एड बेड, अलमारी सालमारी, बक्सा, कूलर, फ्रिज, पंखा, टीवी, टेबल, कुर्सी, मेज, फर्नीचर फर्नीचर, रजाई, गद्दा, ई सब तो टेम्पररी चीज हुई, ई सब तो मिलबई करे। अब बाकी बहिनी, दहेज के हम एकदम खिलाफ हई, एसे ज्यादा हमें कुछ नाई चाही। हाँ? कोई अम्मा, हम तो सोचे रहन है कि 1-2 लाख के दान दहेज में निपटारा होइ जाए, यही सब तो 5 लाख खाली कैसवई मांगत हईन। अरे 5 लाख खिचड़िया पे, 3 लाख तिलक पे, और 50,000 बार इच्छा। अरे मोरी बहिनी, हम तो बिकाए जाब। अबहीं हमरे एक्कई नातिन नाय, अबहीं तीन तीन नातिन हई। यैसे घर मिल जाए तब तो बिलाई जाबे हम। खेत बारी घर दुआर कुल बेच दियब, तबो न दहेज अटाए पाउब। काव करी अम्मा, लड़िका त मनकई रहा है, लेकिन अब हमसे कुछ कहा त नाय बनत बा। का करबू दुलहिन, एतना कहाँ से दे पाउबू? खेत बारी घर दुआर बेच दियब तबो न एतना दे मिले। बतावा बहिनी, मंजूर बा कि नाय? ए मोटकऊ, उठ जा और उठ के भाग लिया हियां से, नाही तो 5 लाख नाय, अब्बे पाँच लात दियब तुहका। कब से सुनत हई, यका दई दिया, वका दई दिया, 3 लाख तिलक दई दिया, 5 लाख खिचड़ी खवाई दई दिया, 50,000 बार इच्छा दई दिया, सीकर दई दिया, गाड़ी दई दिया। तोहरे ऐसा दहेज लालची खिया हमें बियाहवे नाय करे के बा मोटकऊ। हे पचहऊ, दांत काढ़े बैठा का वहा? भाग जा ना, अपन चप्पल उठाओ, चप्पलियावे लागब यही सब जने का। हाँ, हमार माई दादा एतना एतना पैसा खर्च करके हमका पढ़ाइन लिखाइन, एतना बढ़िया हमें सिलाई सिखाइन, ब्यूटी पार्लर सिखाइन, और पढ़ के अबही हम पढ़ती नहीं हई, कुल रुपया हमरे मम्मी पापा के ही पढ़ाइन में लाग जात बा, उ सब तोहरे सबका नाय देखात बा। दहेज मांगे आए हैं हियां। चलिन जाए मोटका, ना अबे उठाउब लठिया, पीटे लागब यहीं, तब भागबू। अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी भागा, बड़ी खतरनाक लौंडिया बा।